जैसे जैसे मर्दा माने लागत है दिने दिन, वैसा हमें सबका भुलाए जात ही। अरे घमंड होइगा है, ई नाते नहीं सुनत ही। का हो हमारी जिज्जी, आइत है, आइत है, रुकी रही वही। तब नवस बलाई त तुहे सुनात नाय बाय। आओ जल्दी। नमस्ते जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो हमार ललका बहिनी, तहार मर्दा और तुहे माने, और तू धन दौलत से परिपक्व होइ जा, तहार गोद भरा रहे जिंदगी भर। और हो ललका, का हाल चाल बा दादा? का भे, काव बनाई खाई दादा, सुबेरे में निकर लिहू खेत के ओर? और कहाँ रह्यो 3-4 दिन से? कितना दिन होइगा तोसे हम भेटाने नाई। बहिनी तोहार बहुत हमरे याद आवत रहा, इही नाते गटई फार फार तब ना चिल्लाइत है, "हे ललका, हे ललका, हे आओ।" त बहिनी तोहरे तो सुनाई नाई पड़त है, और जौन की ज्यादा दूर रहबो नाई करियो दादा। का करी जिज्जी, अब की बहुत परेशानी आइ गई सलिया। इतना भगवान बरसाइन, इतना भगवान बरसाइन कि हमार जौन उचवा खेतवा नाई बाटे, वही में पानी भर गए रहा। अब हमें इतना मछरी आइ गए हन कि काव कही तुहे दादा रे दादा। अरे हमारे जिज्जी, हमरे जियरा केतना बवाल नधिके कि तुहे हम काव कही। हमार बूढ़ी बूढ़ा उहे कहा, "जाओ आपन तू खेत रखाओ, और हम नाय जानी था, खाना पानी बाद में बनायो।" बहिनी, है काव बताई हम हमारे जिज्जी, सुबेरवन निकरक हुए हमार राती का 7 बजे बदा हुए घरे आवे का है। अनाय तो गौवा वाले का करिन, रोज मछरी मारे, रोज मछरी मारे गौवा वाले दादा, रोज काटी लगावे। और ओकरे बाद में यस मछरी होई गइन, यस मछरी होई गइन कि कुल इतना हमार खेतवा तहस नहस कई के धई दिहिन दादा रे दादा। और एक दिन हम नाई गएन त मारिन कुल कटिया अटिया कुल लगाए डारिन हमरे खेतवा में। काव कही जिज्जी, इतना हमरे सिरे बवाल नधि गए। राम जाने तना जियरा कचाए गए रहा ना कि हमार कुल मारिन धनवा सौन के धई दिहिन। मना कराला कि एक एक मिलन के यस मार मारी, यस मार मारी, अगर जो पकड़ पौतेन त बहु मार मरतेन। अगर जो हमार खेत अबके देखेन ना कहू खेत के आजू बाजू में, तब देखो यस मार मारम लोटाए लोटाए कि मारे लेकिन नाई है। अरे दादा रे दादा, ऐसे गति हमरहू भय, हमरहू ऐसे खेतवा कुल धौन डारिन। तहार तो चलो ऊपर रहा, हमार तो कुल नीचे सौन के धई दिहिन। कही तो बाय कुल दहिजरक पूते कटिया लगा लगाए बैठा रहे, पिल्ला से लइके जवान जवान पट्ठा पट्ठा भरे के रहे कुल, और लइके काटी बैठा रहे दहिजरक पूते अपने, काव कही के महे छोड़िहें कुल। ओया ललका बहिनी, यतना कुल चापटर हइन, यतना कुल दलिद्दर हइन कि जैसा देखा कि बड़की जिज्जी आवत हिन, तैसा कुल सरक लिया। और ओकरे बाद में जैसा हमार जरा कचाए जाए खेतवा में बैठत बैठत, रखावत रखावत, तो तनी बस डुअल उअल जाए, यहर वहर थोड़े चली जाए, इनके घरे उनके घरे बहिनी। फिर आए के कुल ये नालायक अवे बैठ जाए, कुल कुत्तवे, काव कही। केतना मछरी अनहरन का नीक लागत है। हाय भगवान, राम जाने मिल जाए तो हम उखाड़ ली वो कनवा, वो कनवा और मुँह तूर दी जौन मछरिया खाला। अरे चलो बाहर में काटी लगाए हैं तो चलो लगाए हैं, जैसे जाने कि चली गई तैसा कुल हाल हाल पकड़ पकड़ मछरिया खाए। अनहन का मौत हुआ दलिद्दरवन का। अतना दलिद्दर भुच्चड़ी हइन कि खेतवा नाई सोचतिन कि केहू के इही में जान परान बसा है कि काव भूखन केहू सूती कि काव खाई। अनहन के अतना नाई अकिल बुद्धि भगवान दिहे हैं कि काव कही। पैदा कइ के हर बार छोड़े ही, कौनो सहूर संगत कुछ हइये नाई बाटे। ए जिज्जी, तोहरा उ सिर एतना बवाल नउधि गए दादा, हम जानत नाई रहन हमारे जिज्जी। अरे जानत हू, जकरे घरा में चार चार मर्दवे हैं, चारों चारों मर्दवे जाए लइका कटिया लगाए रहे, देखी ऐसे। हमरा ही खेतवा में नाई, दु चार खेत और कुल बर्बाद कइ दिहिन, उन्हन के मौतिन किया परे। काव कही, उन्हन के पेट रोग होई जाए, काव कही, कुछ कहत नाई बनत बाटे, मिल जाए तो आखिर ये रे डाल दिन्हन के। ए हमारे जिज्जी, इही कुल में फंस गएन जिज्जी, इही कुल में बाझ रहन 3-4 दिन से लगातार जाए जाए, गोड़ वोड़ एकदम पिराए लाग जिज्जी, एकदम दुबराए गएन, ना खाना पाएन सुतारे, ना पानी पाएन सुतारे, एकदम दुबराए गएन जस चाही त। और केतना जिज्जी जा जा रखाई, ई दहिजरा पूते माने वाली में की नाई हुए, कौनो नाई डर लागत इन्हन के कि केहू के हुए, केहू के ही अनाज पानी छिपा बाटे, केहू खाई पी, केहू भूखन सूती, केहू के बारे में दुनिया सोचे वाला में की नाई है। सिर्फ पाए जाए नीक नीक घटक लिया मछरी गुआस, उहे इनका नीक लागत है और कुछ नाई। ई नाते एक दिन टूटन सरापेन, कहन, "हे भगवान, जौन दहिजरा पूत भतार होई जाए उ, और ओका फिर मछरी खाए बदा ना हुआ, गोस खाए बदा ना हुआ। इतना सरापेन टूटन, लेकिन कौनो फर्क नाई परा कुछ जिज्जी। या हमारी जिज्जी, हमरे इतना गुस्सा लाग रहा कि खूब गरियान, खूब गरियान, इतना गारी दे दिहन तो कुल मिला सुन सुन मुँहा घुमाए लिहिन। तो हम कहेन, ए दहिजरा पूते भतार काटी, तोरहिन से कहित है रे, और कहूँ से नाई कहित है। अगर कौनो देख लिहन हमरे खेत के आसपास, तो जाए तुरंत हम केस कई देबे, एफआईआर दर्ज कई देबे, केसवे करब तुरंत जाए के। तब उहे खेतवे कोरियन गए रहू का ललका? हाँ हमारे जिज्जी, अब इहे जाते रहन खेतवा देखा, तैसे तू गोहरावे लागियो। आ जौनी ओर देखो तौनी ओर बनत बा, जौनी ओर ना देखो तौनी ओर बिलाए जात बा। आ उहे दुई चार दिन गयन लगातार, एक दिन नाई गयन, मारिन कुल धुमिच डारिन खेतवा हमार कुल बर्बाद कई दिहिन। इतना हमार रिकॉर्ड रहा कि बढ़िया खेत रहा, इतना बढ़िया फसल होत रहा साल साल भर में, सबे वाह वाह करत रहा कि हे ललका, तहार तो खेतवा बहुत जबरदस्त भा है, तहार बहुत अच्छा खेत बा है, फसल तहार बहुत असो नीक भा है, लेकिन हमार कुल मारिन बिलवाए डारिन। हाय लग गए, नजर लग गए हमरे खेतवा नजर। या हमारे ललका, ई दहिजरा पूते नाई सोचतिन कि केहू के खेत बारी हुआ ना बिलवाई, कितना मेहनत मेहनत लाग रहाला, कौनो केहू के बारे में नाई सोचतिन। साग सब्जी नाई अच्छा लागत इन्हन दहिजरा पूतन दलिद्दरवन का, गोस मछरी ले ली है, गोस मछरी ले ली का पेट भरी है, इनका ढीढ़ा में आग लागे। का करे बहिनी, कहाँ कहाँ जाई देखी, कुल ओर तो जरत सुलगत बाटे, तोरहू जरत सुलगत है, हमरहू जरत सुलगत बा। एक मिला दहिजरा पूत बनवरिया धसे जात है घरा, वहीं वहीं घर में चूड़ी पहिरे जैसे लागला, वहीं सूती, घूम घूम वहीं घर में सूती दहिजरा पूत। इहो नाई कहत ला एक दाईं दू दाईं चक्कर लगाई ली खेते के, कि दहिजरा पूते गौवा वाले मारत है, कुल धुमिच डारत है, हराम खोरवे। ए ललका, ए ललका, हो देखो सुखे भैया का, बलाई का? ए सुखे, सुखे हो, हे आवो। अरे दोनों भौजी नमस्ते। नमस्ते हो, नमस्ते सुखे भैया, नमस्ते। तू तो भैया दुने दिन सुखाए जात हो, जैसे तोहार नाम बा, तैसे तोहार शरीर बा, सुखे। ए हमार भैया, यारियन कहाँ ऊपर आए गयो तू? ई बरन से रुआत जाए था, लेकिन कबो नाई तू देखाने हो। ए हमार भौजी, आज गए रहन महरुआ के यहाँ सराद रहा, तब बलौआ आए रहा तो कहन लाओ चला जाई, सत्यार बैठा ही घर ही में। हाँ भैया, यह कुल दिने चलत रहा, अब खत्म होई जाई आज। तो कल हियस बाटे का उनके घरा? तब तो खूब पूड़ी खाए होबो दबाए के भैया, सुबेरवो खायो, सझो खायो, आय? अजुनियो खाए तूर बहाए खाए होबो, तार तो मजे मजा बा। अरे हमार भौजी, ऐसा ही त खाही पीनाई जात बाटे, कहे नाई हूँ जैसा हमार सुखे नाम बाटे वैसे सुखे शरीर बाटे। ई नाते नाई हम खाए पी पाई, हमरे देहे नाई लागत, तबो खात खात जानो 30-40 पूरी खाई लीत है, ज्यादा नाई खाए पाइत है। लागत है केहू के फोन आवत है, देखे के परी। हेलो, हाँ बनवारी भैया, हाँ ये तोहरे मेहरारू से अभी बतवाइत है, यह मिल गई खेतवा में तो कहन ला बतवाई ली, दो चार गप्पा हो जाए, छाट ली ला दो चार बात, वैसे भी सत्यार का करी। या दहिजरा के पुतऊ, का करे बताई दियो कि हम तोहसे बतवाइत है, अउ एक दहिजरा के पूत सक्कहा आदमी बाटे, अब सक्कैली तुरंत है। तुहू एकदम काव कही, तुहू चूतिया बाटो, जैसे सुखा शरीर है तैसे सुखा दिमाग बा तोहरे। ठीक है भैया, बनवारी रखित बाटे, तोहार मेहरारू हमें डांटे लागी कि काहे बताई दिहो बनवरिया के, अब उ शक्का करे लागी। शक ना करे हो भैया, ठीक बा? हाँ। ए दहिजरा पूत, फिर बताई दिए रे, जौन जौन कहब तोसे ते कुल बताई दिए बे। कुत्ताऊ, तोसे तो बतुआब गुनाह होई गया हमसे। अब वो प्यकड़वा दहिजरा पूत इतना सक्का कैली कि आज हमार घर में रहतुत नाई रह जाई। तब का करे हमें बलाई लिहू? क्यों कहे रहा बलाई लियो? ए हमारी जिज्जी, तू रिसियाओ ना। अब मिली हुई इतना दिन पे तो एक ठो गीतिया सुनाई दियो तब जायु। हम तोहार गीत का बहुत याद करे हन, एक ठो सुनाई दियो तब जायु। हाँ, हाँ भौजी, एक ठो गीतिया सुनाई दे भौजी, गुस्साओ ना भौजी, अब नाय बनवारी से कुछ कहब। कौन गाना सुनाई दी, कौन गीत सुनाई दी? अब वो एक ठो देवी गीत आवत है, काहो तो सुनाई दी। आओ हो भवानी माता बैठो मोरे अंगना, देवे सातो रंगिया बिछाई हो, घिया गुड़े के माता हवनिया करइबै। जोगा जोगा खुश होइगा तहार गाना सुन के। अब हमार ना ई रास्ता बहुत जल्दी जल्दी सवेगर आ जाई, हमार खेतवा ज्यादा दूर नाई रह गा है यहाँ से। तू हमार जीजी।